कहत ही कुछ पूछबा, पूछ ला, हमें तो एकर नियत ना सही लागत है। आई हो, कथाव जाए हो, पूछा। अब हमसे पूछवावत हो। ए बिट्टी, का करत तू हो? खाना बनाई था, गोबर पाथी सब आइटम बनाई लेती, नाश्ता वास्ता पूरा अरे तू शांत रहा ना, पूछा का है वो। कुल बताऊ, सही सही बताऊ। कुल काम बताई दू। अरे ए बुढ़ऊ, अरे ई कौनो लड़की है? इनके तो दाढ़ी मोछ जाम बा। अरे आ जा, तो कौनो लड़की का आ जा। हाँ? कैसन दीदी, का भा, कुछ बात बता। अरे बहिनी, हम कहत है ना कि इनके दाढ़ी मोछ काहे बा हो? आजकल सबके रहत है दीदी। का है ना, जब पैदा भई रही ना, तबे इतना बड़ा बड़ा इनके माकुर रोआ पूरा शरीर रहा। हाँ, कौनो लड़की का आ जा। जैसे दादा समझत है। इतना चिचिना बोरे, एको दिन खाए ना आए, पता न कहाँ ना आए, तोड़ी ले गई। अबे दू तीन ठी रहा। अरे, कुछ बात आई है। अरे, वैसे ही लागत रहा। ए दीदी। का रे छोटकी? यहाँ तू का करत हो? अरे, हमका चिचिना तोड़ ले, आज कलौजी बनाई दे तू। और वहाँ अपने और बंगिया के देखे ही आवत हैं। हाँ? हाँ। बाबू हन घरा? बाबू थबई करेन हन। चला। और कहत है, देखत भले आवत हन, जैसे मतलब यहाँ देखा जाला ना, ऐसे ही मतलब नौटंकी करे लागन। ए छोटका, 72 जने आयन, देख के गयन, जब ऐसे ऐसे छक्का की नहीं हिलही तो ओकर बियाह ना आगी हो जाए। बड़ बड़वार हन, जवन कहत हन तवन सुनो, चला। चला, चला, चल देख। मंचूरियन खाए भाई। अच्छा, बड़ा मंचूरियन खाए के जीभ लहरियात बा तोहार। का भा? कहाँ जात हो? जाती हो? बाजारे जाते हो कहाँ? और जौन ऐसे ऐसे बाजारे जाती है, हिलावत रहत हूँ ना, ऐसे करहू तोहर बियाह शादी हो जावत है, देखुआर तोहका। बाबू कहाँ हैं? जना हम इधर उधर हैं। बाबू कहाँ गए? हमका जाने बाबू कहाँ गए। बुढ़ा पास कचहरी में गए का? हाँ दीदी, हम तो भूल गए रहे। और ये देखा, लड़की हऊ, लड़की के नहीं रहा, अपन जात ऐसे ऐसे कहीं चिन्हावा जी। हाँ, और बाबू ना गत के रहा आज के। चुप रहा तू, हम जाते बाजार जाना। जाऊ जिन कहा था। देखुआर आवत हैं। जा घरे में बहुत जल्दी भाग। जिंदगी से रणुआ रह जाबू। रह जाबू। ए छोटकी। 70 जने करे हैं। एकला जो समझा। जा, एक जने करे, चलो तो हम समझा ना। अरे गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे बा। आह, बहुत मजा आवत है आजकल। बाबू, कुछ कहे रहे? अरे, कहे तो रहे, ससुर बाटे ऐसे ही आई है, तैयार होई का आवे चाहत रहा। करे, तो माई कहाँ रह गई रे? कहे रहे सबरवा तैयार हो जा, लड़की देखे चले बा। माई तो घरा में बैठी है। अरे, तब जाता ससुर जल्दी बुलाए ले, कहूँ यहाँ पे आए हैं, हमें क्या पूछे? जा जल्दी जा। चलो ठीक बा। जा। बतावे ले, कब के कहे है तैयार होई, कबे ससुर है ना बेवसे है। चल देखी आज के नहु के, तब बताई हम। अबे तैयार ना भए हैं। इतना टाइम होइ गया कहे, अबे नहु ससुर गए तो वहीं रह गए। चल, चल माई, चल। बतावा माई तोर बाबू कहे ना तैयार होई के? हाँ, हाँ, कहे ना। हे बुढ़ऊ, कैसे इतना लेट भय रे? लेट का बुढ़ऊ, तोहू ततलागे उतलागे बुलावत है। चला जल्दी जल्दी। अबे लिपस्टिको ना लगा पाए हम। हाँ, लगा लिपस्टिक। जा था बेटवा के लगा। अरे बेटवा के देखुआरी में चलत है, समधिन समधी से मिलबै। बुढ़ाई दे हम और लिपस्टिक लगा के चमकबो। अरे बुढ़ाई दे अबे तो, ए बुढ़ऊ तू बुलवावा जिन, अबे हम कौने चला जल्दी। जमाने से कम है बुढ़ाई, हाँ। हमका बुढ़ाई कहत है। चला। आवा बुढ़ाई तू जा, आवा बुढ़ऊ। चल, चल सर बा, का करे हमरा पिछवा पिछवा है कर। अरे ए बुढ़ऊ ए, अरे इहे घर है ना? हाँ, हाँ, इहे घर है। तब बैठा है। अरे भैया, आ जात गया का तू सब? हाँ, हाँ। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते दीदी। पाँव उठाओ। वो सब पहले की नमस्ते, नमस्ते। नमस्ते। जाई, का करी अब? पानी वानी ले आई? नहीं, पानी वानी नहीं ले आवा। ऐसे कर लड़की है, कहते लेट पे कथम जाए है। अरे ये बुढ़ऊ चिल्लात का घर एकदम चिल्लाए, हमका लागत है खाई डाला था मार के हरदम। जा तैयार करा। मेहरारू हमको कथम जाए हो, कहाँ जा बटिया, अरे तू का? आज बैठी हो। बताए कि आऊ। ए बहिनी। हाँ, अब दीदी। तू लड़की का लागत हो? हम लड़की के भाभी लागी थे। भाभी मतलब भौजाई लागत हो ना? हम बड़ी है, ये छोट है। हाँ, तो हमरे उत्तर प्रदेश में भौजाई कहा। अच्छा, होई के दीदी, होई के। घरवा तो, घरवा परिवारवा तो देखे ठीक ठाक लागत है। संड में बैठा रहा, हम चलवा दे। हे बेटा, हे बेटवा, तू चुप रहा, तू चुप। तैयार करा, जा। संड पर बैठ, बोलाओ बहिनी, देख ले। बैठे दीदी, बस काहे से पानी बूनी में देखत हो, बादर घेरे हैं दीदी, आज मौसम खराब है, बैठे, बैठे, बस लिए के आवत हैं, बैठे दीदी। ठीक। लिया के आवा छोटका, जल्दी करा। एकरे वजह से और बहिनी, हाल चाल ठीक बा? लिया के हाँ दीदी, सब बढ़िया बा। हाँ, लिया के आवा। और लड़के बच्चे सब ठीक ठाक हैं? हमरे लड़के ना है ना बे, हम कितना, हमार 18 साल उम्र है। खुश रहा, खुश रहा। छोड़ तू तो हूँ। खुश रहा ए बिटिया, खुश रहा। नमस्ते। रहा, ना देखो तू तो ठीक रहा। ए, कहो बुढ़ऊ। का? का कहत है तई? काहे गरमात है रे? ई कहत ही कुछ पूछबा, पूछ ले, हमें तो एकर नियत ना सही लागत है। अरे हम कहाँ जाए हो, पूछे। अब हमसे पूछवावत है। ए बिट्टी, का करत तू हो? खाना बनाई था, गोबर पाथी सब आइटम बनाई लेती, नाश्ता वास्ता पूरा अरे तू शांत रहा ना, पूछा का है वो? कुल बताऊ, सही सही बताऊ। कुल काम बताई दू। अरे ए बुढ़ऊ, अरे ई कौनो लड़की है, इनके तो दाढ़ी मोछ जाम बा। अरे आ जात है, कौनो कौनो लड़की का आ जात है। हाँ? कैसन दीदी, का भा, कुछ बात बता। अरे बहिनी, हम कहत है ना कि इनके दाढ़ी मोछ काहे बा हो? आजकल सबके रहत है दीदी। का है ना, जब पैदा भई रही ना, तबे इतना बड़ा बड़ा इनके माकुर रोवा पूरा शरीर रहा। हाँ, कौनो कौनो लड़की का आ जात है। जैसे दादा समझत हैं, पहले मेहरारू बासी रोटी खात रही ना, तब लड़की के बड़ा बड़ा होता है। पूछे दे, पूछ ले, पूछ ले। पूछते दे। का बुढ़ऊ? हमें लागे बुढ़ऊ, ये एकवा में कितना आई है लड़किया है ई? हम बहुत ज्यादा है, तो हमें देखा ना, ये देखो, है, तोहरा ए बाबू, ए बाबू, हमहू के माई सही कहता, हमहू के ऐसे लागता। शांत रहा, हम मारब। ए बाबू, जौन पूछे कोई पूछ ले जा। हाँ, पूछा था। पूछा था ये ना। ए बिटिया, तू का का करत हो? खाना बनाई था, गोबर पाथी था। अरे खाना गोबर तो सब है करत हैं, हम ही ने एक ऐसन दुलहिन है ना करी, कुछ बुढ़ऊ ना करे देते हैं। कह दे, बीए किहे है, बीए। बीए काहे है? बीए किहे हो? कहाँ से किहे हो बिटिया? इलाहाबाद से। इलाहाबाद से। इलाहाबाद से? हे दीदी, कहत रहे ना, ननद हमार बहुत पढ़ी लिखी, कोचिंग करावत हिन और लड़का के पढ़ावत खाना पीना, गोबर पानी कुल नहीं करत। केथम कमी नहीं ननद में। कहो हे बिटिया, ई तू कैसन ऐसे ऐसे ऐंठत हऊ हो? कुछ ना है। ए बाबू, ई त लड़किया बार बार देखत है। त देखत है, लखतन तू हूँ जरूर। नियत नाही सही लागत है। ए बेटवा, तू चुप रहता तो है भी तो देखा ही आही। कहो हे बिट्टी, कहा तई खाना वाना कुल बनाए ले तू? कुल बनाए ले था। करैला में कितना नून डाला तू? आधा किलो। और मरचा कितना डाला तू? पौआ। दो ठे। कह दे करैला में मरचा ना डालत है। अरे एकदम तू हमें ना लागत हो तू। कहो हे दुल्हन। करैला में मरचा ना डालत है। करैला खुदा ही तीत होत है। हमें लागत कितना जने देखे आ रहे हैं, सब छोड़ चला गए, नहीं हो कहीं से ले गए। नाक कटाई दी। हे फलानू माँ, लड़किया सही, कुछ बहुत डाउट लगता है। कुछ का हमें एकदम साफ एकवा में के जनात है, बुढ़ऊ तो हूँ। अब ई नून फूल एक एक किलो डालत है, हमके डाउट ना है, लेकिन अब डाउट होता। ए बुढ़ऊ, एक पौआ में दिक्कत ना, तू जाबा, लटक जाबा कौआ ऐसे एकदम। आपन हाल चाल घरे बतियाऊ, हमार लड़की देखा, कैसन बा, पास बा, फेल बा। अब हे फलांग माई, बतावा हो। ई ना दीदी, आज जब बेटवा लिया आए, बेटवा तोहार खुद पूछ ले ना। अरे बच्ची, पूछ ले भाई, तो कुछ पूछ। आजकल के बेटवा बिटिया, लड़की लड़किया देख के तब बियाह करत है। ए बाबू, तहु पूछ ले, हाँ, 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 पूछ ले, तहु कुछ पूछ ले, पूछ ले, पूछ ले बेटा, पूछ ले। नेनुआ के सब्जी में कितना उठा डालत लहसुन? जितना कहबा उतने डालब। अब तो हमार लगत हमार घरवा खाली होइ जाए। कहाँ ले नेनुआ के लहसुन में कहीं नाहीं दे रहा था। नाहीं दे रहा था। ए, हमें एकवा में लागत है, हमार सब बियाह हुआ ना कर पाओ। अरे बहिनी, ना बियाह करे खो दीदी, जिन करा, ऐसे केहू के ऊपर जिन फेंक दा। एकवा में एक लागत ही है। अरे, इनके तौर तरीका तू है, एकदम ऐठत बैठत है। तोहरा तौर तरीका वैसे ही लागत है भाई, कह दे दू चार का। तू चला जाता तो सब हमारा आदत बा, हम ऐसे चलबे करी। अरे, ती आदत हमार लड़का इंजीनियर है, इंजीनियर से है, थे थोड़ी। दीदी, सुना, तोहरे जैसे 72 देखुआ रहे हैं, मैं नानी बिया दौड़ खो जाए, तू जा आया। अरे हम ना करबा तोहरे ऐसा लड़कन के बियाह। है तोहरे ए बुढ़ऊ। ए बाबू, चला। अरे जा। ए बुढ़ऊ। चला, चला। जब ये खड़ी होगी, तू कहीं बैठा, चला उठा। जा, जा, चला, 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 जाए दे। ठीक ना देखा। अरे लड़की ना, ये लड़की एक ही में कहा किन्नर है। जैसे 72 देखुआ रे, ये चला। नहीं, कुकुर गयो नाते कुल भा है। कतौ जही जैसे जैसे हिला कहा हिला दे। और करैला मरच डलाए, नमक एक पौवा डलाए। अरे कुकुरिया रे। अब ऐसे खाना बना। तो दिखाई दिए। ते जनवा देख हम कैसन हई। अख तोरे मुँहे सब छक्का कही जात ना। तोर बियाह का होए रे? एकवा में एक मतलब समझे है जौन कहीं ना पतरका माई गोरका लमका आए रहीन। तो कहाँ है? समझू है? जा, हटा यहाँ से। नाक कटाई कहाँ जाई अपने घरे सही? पेड़ा दर्रू। पेड़ा दर्रू, हट। कुकुर के ताऊ के। उहे 72 लुहारा लइके बस शहर बाजार घूमे, चाट चाउमीन चापा। ए, देखा, तोहार दिमाग बहुत खराब हो दीदी, हम कुछ ना जानते, तब तोहिन मारा ही चाहे जिया, हम जात हई। जात या, सब दीदी के ऊपर छोड़ दिया, दीदी ही मारा ही। इनका माई सहूर नाइन बताए रे, देखुआ रही हन, करैला के सब्जी में मरचा ना आवत है, आधा किलो नमक ना आलत है, ऐसे बियाह होए, जाए बुढ़ऊ।